कहाँ गऊ? ले आओ पानी दे तो रच के पिए के। आवत है ले। आओ जल्दी रच के, पियास बहुत तेज लागा है। एक बात बोली? कल सावन सोमवार पहिला है, चलता चौहर्जन में शंकर जी के मंदिर है, दर्शन कर लेबो जाई। हाँ तो ठीक है, तैयार हो जा फिर चला। तैयार हो जाई? तैयार हो जा, बिटियो के लिए आइलो हो। ठीक। चला ठीक है। कहाँ गओ? अरे चलबू, लेट होता है, जल्दी। भीड़। लड़के उड़के तैयार करे में टाइम ना लागे। अरे तो इतना देर लागे? चला, चल बिट्टी जल्दी। जल्दी जल्दी करत जाओ ना, ना हुआँ लेट करा तू सुबह। ठीक। कल चाट आज चाउमीन जरूर खाब। अब चला, जवन भी होए देखा जाए, लेकिन जे लेट जिन करो। ठीक। चाट चाउमीन खाए के तो कहि देहे। ना बेलक पाती लेहे ही, ना दूध लेहे। हाँ, का हुआँ चढ़उबा? चला, वहीं मेलवा में लइ लेहो, मिल जाबे करे। चला देखा। चला ठीक है, वहीं लइ लेहो। जल्दी जल्दी चला, नहीं मेलवा खतम हो जाए, देखू न पउबा। अरे ये मेला में देखा तो इतना सुबेरे जल्दिया चली आई यहाँ, केउ हबई ना यहाँ। बतावा, केउ हबई ना। चला, या देखा आगे नरियल चुने की दुकान है, चला सामान लइ ले, दर्शन कर ले जल्दी जल्दी। सुबेरे ना भीड़ होइ जाए तो वो दिक्कत होए। दर्शन कर चला, चला घरे। चला, हम लइ ला माला फूल प्रसाद। भैया, दू ठो माला फूल लगा रहा तो। लइ ला। भैया, माला फूल मिल जाए? हाँ भैया, कई ठे लेबा? दू दे, चलवा, दू जने यहाँ, दू दे। दे दे, दू ठे दे दे। दूध है? हाँ, बाटे। दूधो दे दे हैं। ना, दूध कहत रहो, लइ ले दूध। हाँ, दूधो दे दे। ठीक है, दूध दे दे। नरियल चुनरी भैया? ना भैया, बस माला प्रसाद दे दे, माला फूल। चला, ठीक है, माला फूल ले ले। दूधवा दे दे, उहे। ठीक है। ले, प्रसादो ले ले, ठीक? दे दे हैं। दूधो दे दे भैया। चला, पैसा एक दे ना। हाँ भैया, जा, ठीक है, लौटत दे, जा। ठीक है, जा, चला, पैसे दे। चला फिर आप। जल्दी जल्दी चला, आई जल्दी, नहीं चाउमीन खाई ना मिले, मेला उठ जाए। ओकर चाउमीन एक लगा है, ये भगवान। का चाउमीन खाई हम आई नहीं। दर्शन करे आए हो कि चाउमीन खाए आए हो? हमार चलत ना, हम सबसे पहले चाउमीन ही खाए हो। अरे, लबलबही थबई हो। अब हमका जानते ही हम लबलबही। चला, पहले सुबह जल्दी जल्दी दर्शन कइला, ओकरे बाद फिर करो जौन करे के होए। हाँ, जल्दी चला, जल्दी आवा। चला, हाथ मुँह धोइ ला जल्दी जल्दी। हाथ मुँह का धोबे? नदी बाढ़ी है, नहाए लेवा जाई का? अरे नाही, नहाए ना, यहाँ घरे से नाही नहाए का, ऊ का? नहा नहीं, मगर पनिये बहुत ज्यादा देता। ज्यादा लबलबा जी, नहाए ले तो हाथ गोड़ धोवा, चला। पानी इतना अच्छा है, नहाए दर नहा ले। चला, बाद में आयु नहाए लो, अबे भीड़ होइ जाए, अबे तो फिर लेबू। अबे भीड़ होइ जाए तो लेबू फिर। चला। बहुत निक पानी भरा है, नहा ली का? चला ठीक, नहा जिन। चला, ले बिट्टी, तई धोबे पहले कि हम धोए? तो धोए ले हम। धोए ला हाथ मुँह। इतना बढ़िया पानी भरा है, नहाए ले कहत है तो नाही। अबे भीड़ होइ जाए तो यहीं लेबू फिर। तब फिर चला जल्दी, अबे हमका चाट चाउमीन खा। पूरा बालू तो लग गवा धोए रहे। अरे तब का करबू, नदी के किनारे बालू रेता तो होबे करत है। ई बारे कहत रहे अपने मम्मी से बियाह जिन कर नदी नारे में। इहे है, मतलब बियाह के खर्च। चला ले, आइ गे बाबा के दर्शन। बैठ जा इसे। जय हो भगवान। बेटे चढ़ाबो। जय हो भोले बाबा, हमरो कल्याण करा लड़किया बच्चा के। जय हो। ला। हे भोले बाबा, ला भोले बाबा, कल्याण करा, लड़किया बच्चा पढ़ाई लिखाई आगे बढ़ाई। जय हो भोले बाबा। चला, परिक्रमा लगाई ले एक दाएं। चला आगे। रउए इशारा पर चलेले ई धरतिया, रउए। जय हो बाबा, जय हो भोले बाबा, सावन में कल्याण करा। जय हो भोले बाबा, जय हो। चला। चला, हुआँ दर्शन कइ लेहु। अब हियाँ चला, दिखाई दी बाबा का स्थान आहे। बहुत अच्छा मंदिर आहे, दर्शन कइ ले बाबा के। ये जंगल वंगल है, बहुत डर लागत है। अरे दादा का आशीर्वाद है इतना, हियाँ डर के बात ही नहीं है। चला, चप्पल उप्पल उतार दे हैं। चला, जय हो सिमरा दादा, जय हो। देखा कितना अच्छा बाटे लोकेशन, एक नंबर के। हाँ, बहुत अच्छा लागत है। जय हो दादा, सिमरा दादा। चला देख लग। ये बहुत अच्छा छाँव। चला फिर आओ चली, दर्शन के लिए यहाँ चला घरे, अब चली, अब लेट होता है। चला। आ बिट्टी। चल बिट्टी, आगे, आगे। सरदार, कई दिन से कुछ खाना पीना मिले हमका सबके, बस ऐसे जबरदस्ती जंगल में मारे यहाँ। बात तो सही कहत हा। या देखा, दुइनो सारे लूडो खेले में। अरे, इन्हन तो यही में मस्त यहाँ यार, कौनो जुगाड़ पानी होता ही नहीं है। हाँ, देख के इन्हन के रखे यहाँ सारे। देखा, अब कौनो जुगाड़ पानी कही बताई इनका सबका, कुछ दर्शन करे लोग आए यहाँ, उहे देखत ही। हाँ, हाँ, चेलवा, सही कहत हा, कुछ दर्शन करे आए यहाँ लोग। जोड़ा लाई क्या? हाँ, जोड़ा से यहाँ कुछ माल पानी की व्यवस्था होइ जाए, हमका लागत है। और सबको रोजी रोटी चल जाए, टेंशन नहीं लेके बा। डाक द्या। बिल्कुल। अरे, इन्हन दुइनो के लइला सारे। चल हे चेलवा, उठत जा तोहन। चला। अरे उठ, जुगाड़ बनवत ही, उठा, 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 जुगाड़ बनवत ही। शाम की दारू दुआ सब। उठ। अजुआ दे जुगाड़ बनाई देब कायदे से। कुछ मेला लोग आई यहाँ, और हमका लागत है कुछ बना ठना इंसान यहाँ। बहुत लंबी पार्टी है। बहुत लंबी पार्टी हमका दिखाती है। बहुत सही चेलवा, बहुत सही। हाँ, बहुत सही। अरे, तो उन्हन काहे के बड़े परेशान हैं? अरे, जहाँ मार धार करे के बा, हुआँ चल पहिले। जहाँ मार धार करे के बा। हाँ, हुआँ पीछे होइ जा। चला, अच्छे से दर्शन होइ गया है। अब आराम से हियाँ जानो, शाम होइ गया, निकल चला, नाहीं तो हियाँ बहुत चोर बदमाश, डाकू साकू रहत हैं हियाँ, कौनो भरोसा ना इलाका के, बहुत खतरनाक। हाँ, बहुत खतरनाक इलाका है। चला ठीक। ए भैया, ए रुको, तुम लोग कैसे आदमी हो भाई? भैया, हम लोग दर्शन मेला आए हैं? दर्शन करे आए रहे दादा। चोर लागत, डाकू, डाकू, हम लोग डाकू ही। नहीं महाराज। हाँ, डाकू ही। अरे, हम लोग बहुत गरीब आदमी है, रहाई दे। ए, असलहा निकाल, चेलवा, असलहा निकाल। ए, उसको नहीं, असलहा निकाल, असलहा। सही वाली। हाँ, असलहा निकाल। ए महाराज, देख रहे हो ना? अरे, हमारे इनके पहले। अच्छा, इन्हन के। देखा है ना? देख लिया। नहीं महाराज। निकाल, सामान निकाल, सामान निकाल। निकाल यार, निकाल। ये यार भैया, बचा, निकाल। बचा भैया को। पैसा वैसा रखे बा, रुका। ए महाराज, रहाई दे, लाई ले जवन आए, रहाई दे, रहाई दे। अरे महाराज। ए, मोबाइल ला। हाँ? भिखारी है ना, तो देखा, बहुत काम की चीज मिल गई, बहुत। चला, कुछ तो खर्चा चले। रहाई दे महाराज। अरे, कुछ खर्चा चले, कुछ खर्चा चले। रहाई दे भैया। भाग जा सारे अब। अब भाग जा, वापस दिखाई जिन परे। जिन कहूँ। भाग जा सारे, बताया। और सरदार, कितना माल बाहर। अरे, मलवा बहुत मिल गया है भैया, बहुत माल। ए, कौन है रे? अरे, बहुत माल मिल गया है, कसम से। सारे, दरोगा है, उधर जा, उधर। भाग जा, तू उधर। कौन है रे सारे? सारे डाकू चोर सारे। दे, दे, दे। अरे सरदार, चल। दे, चल। दे, चल। भिखारी। अरे, अरे। दे, चल, ऊपर चल। ऊपर लाइन से खड़ा हो। अरे साहब। लाइन। खड़ा हो, लाइन। लाइन खड़ा हो। तेरी सारे की। रुक, अपने साहब के बुलाओ तई। साहब, गलती होइ गई साहब। रुक। इन्हें लूटे नहीं। खड़ा रह, जाए सारे। अरे साहब, गलती होइ गई साहब, है ना साहब। हेलो। हाँ साहब, चार डाकू पकड़े, मारे का सारन के, मादर चोदन के। बहुत पकड़े, मार के कर, एकदम लिट्टी से निकाले का है सारे के। दे मोबाइल दे, दे। यहीं खड़े रहो। ले। अरे मलवा के रिचार्ज कराओ। चुप, चुप। अरे साहब। कहाँ थे? चुप। वहीं खड़ा रहो। चला, तू सब जा, सामान पाइ गया अपन ना सब। हाँ, हाँ, सर जी, सब। चला जा। ठीक है। जा, इनका सब खान देखा है। मुर्गा बन साले रे। मुर्गा बन, कहा थे। मुर्गी बन जाई। हाँ, मुर्गा बन, बन, बन। तू बना। तू काम देता ना है ना? हम मुर्गी बना। इधर आए, खड़ा हो। अरे सारे, तोका से एक थाने लग चलता है। चल, उठ। उठ। धक्का दे जाए, तू चल लाठी और। चल। अरे खतरनाक, खतरनाक दरोगा आ गया है। खतरनाक। ले साहब, कुछ तू ले ले, छोड़ दे यार, हमार सबे के ये पेशा है। अरे मार, का हमरे से अरे कुछ हो दे तो छोड़ दे, तो कैसे हाँ, जानते ही तोहार पेशा इहे यार, जानते ही। कुछ ना ले यार। ले ले। एमे पैसा है, डाल ले। हाँ, ले ले हमें। तोहार सबे पेशा हटे, जानते ही। हमहू सबे दो पैसा कमाए खाए दिया। जा। हाँ, ठीक है साहब। जा। ठीक है, फिर मिलब साहब, फिर मिलब। चलो, ठीक है। हाँ। नमस्ते।